पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। दुई बात है, दुई बात है, हमरी ध्यान रखो सदा। बता रहे हैं, ऊपर गौर किहो और सदा याद रखो। नंबर 1, कुंवारे आदमी तेने कबहू बहस न करो। ऊ बहस के जवाब बहस तेने दी, कबहू तुमरी बात के यहाँ सहन नहीं करी, क्योंकि उनका सहन करे के यार कोई अनुभव ही नहीं है। बहस करो तो जिकी शादी होइ गए है, उइते बहस करो। वही आदमी के यहाँ सहन करे के यार पूरा जान लो, सहन शक्ति की बहुत ज्यादा होत है। वो कबहू बहस नहीं करते कोई ते, उनका बहस करे के यार काम ही खत्म हो जात। शादीशुदा आदमी के यार बहस करे के तो काम ही खत्म हो जात, और वो बेमतलब बहस करबे नहीं करी। वो के अंदर बहुत सहन शक्ति होत है। लेकिन कुंवारे आदमी तेने अगर बहस करिहो तो वो और करनी बहस करी, क्योंकि उनका सहन करे का कभी अनुभव नहीं भवा। जब उनका बिहाव नहीं भवा तो उनका सहन करे की जरूरत का है? तो बहस कभी कुंवारे आदमी तेने न करो। दूसर बात, दुनिया भर में चाहे जौन तुम करते हो, चाहे जैसे मशहूर हो, चाहे जैसे बदनाम हो, अपने पड़ोसी तेने, अपने घर के चारी ओर के पड़ोसिन तेने बढ़िया बनाए के रखो, अच्छा रिश्ता रखो। ईका काहे रखो? तुम्हार प्रचार, तुम्हार सारा ज्ञान, विज्ञान, बुद्धि, खान पान पड़ोसी जैसे बताए दी वैसे माना जाई। लड़की वाले तुमरे घर आई हैं तो वही तुमरे बारे में यहाँ पता करिहैं पड़ोसी ते। दुनिया में तुम तुर्रम खां हो, पड़ोसी अगर कह दिस, "अरे कहाँ", जान लो सब फिनिश। तो चाहे जौन बिगड़ जाए, अपने पड़ोसी तेने सदा बनाए के रखो, प्रेम बनाए के रखो। वह तुम्हार अगर तारीफ कह दी, सारा काम बन गवा। और अगर वो तनको कह दिस, "अरे", तो सब मामला बेकार। तो दुई बातें हमरी सदा याद रखो, कुंवारे लोगन तेने बहस न करो और पड़ोसी तेने अपन रिश्ता खराब न करो। जय जयकार हो जी दुनिया में आके। बाकी पहचान तो गए भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। चैनल के भैया सबको लाइक करो, सब्सक्राइब करो, फॉरवर्ड करो, कमेंट करो, ताकि चैनल और सक्सेस हो सके।